ये देखा, दूसर बियाह करता है, इनके ज्यादा जौन अटे बढ़िया है इनके। अबे इनका जानत हो, आवा इनका लतियाई देता। मंगल का फोन लगावा जब देखा तब फोन ना उठावतेन, कुछ समझ ना आवत। और रोज कहिहैं, ऐसना वस बियाह करा दे, बियाह करा दे। आज बिना इनसे मिले हम आज आउब ना, चाहे जौन होइ जाए, इनके घरे जाए के पड़े हमका। जब आज अहा ना का लागत है घर में, घरो बंद लागत है। मंगल, ए मंगल, मंगल अहा हो? एक बार केमड़वा खुला बा, एक बार ना खुला बा। का मंगल? का बाटे, के अहू? तू के अहू हो? अरे हम जात रहे अचार बनवे, बिघिन करे आई गयो। के अहू तू? तू के अहू? तू बताउबू के अहू कि हम बताई के अहू? आय तू हा पूछत हमसे यहाँ। आ तो बता दे, तुहिन के अहू आय बाटू? नहीं, हम काहे बताई, तू बताई दे के अहू। का जानी कौन रिश्तेदार सुदार आए हो, बन के आ बाटी लागत है खौहटे से। हाँ, हम खौहटे से, तू खौहटे से। तू यार खौहटे, जानू कि नहीं? कौने कहती हम तोका खौहट नजर आवत ही? तो पूछते तो बता ना सकती है। केथा बिनु आया है, तोका मतलब वो का है? कौन जरूरत यह है बतावा? केका हेरत यह है? हम मंगल के हेरत है। का करबू उनका तू? तो बता तो दे के है, तोसे का बताई, तोका चीन्ह न जानी। अरे बता देबू तो हम संदेश दे देबे। के हू तू, कहाँ से आया है, पहले आप परिचय देबू कि पहले जौन हटे तू सीधा लड़ाई पे उतरी यहाँ करे रात ये? लड़ाई न करत तो का बतावत है, तू कर रात ये का हम न कर रात का? दूसरे घरे आए हैं, इज्जत से बात ही ना करत। भौजी घरे आई जानू। यहाँ कौन भौजी, किस भौजी? परिवार के भौजाई है, हम हल्दी रहित ना ही है, देश परदेश में रहित है। आए, आए, यहाँ कहा थिया रोबात यहाँ के आए, के बतावा तू। अबे औती वहाँ, अबे हमन का बतौबो करी। हाँ, ओ नहीं, मंगल से हमसे काम रहा ना, उनके बियाह हुआ करावे का, हम का करो? कौन बियाह, किस बियाह? बियाह करावे का उनका, हम जानू कि नहीं, कहे रहने बियाह करा दे अगुआई। आए भैया, वो बियाह करे बिनु तोसी कहे यहाँ? हाँ। तू जानतू ना हम के ही? का जानी के हो तू? ना जानतू? हम ना जाने। बताई तो का? बतावा तो। इज्जत से भलवंशी से चली जा हियाँ से। का चली जा? जाई? अब बस चली जा, हट जा हमरे नजर के सामने से, हट जा। ये आए हैं यहाँ बियाह करावे। आप इज्जत चाहो तो हियाँ से चली जाओ बस। आ तू? तू हियाँ रहबू का? हम तो रहबे करबे। कैसे रहबू? कैसे ना रहबे? तू के यहू पूछा? तू हियाँ जात के पहले तो हम ना ए, धकेल दिन बता दे। अरे यार, तू आज की दाइन के आज तू समझ लियो है। बहुत। कैसा यार, हमरे घर में बहुत यार कलबलाहट मची है यार। नेवता काव चला गया यार, मारे ऐसे लागत है क्यों झगड़ा उगड़ा करत है का यार? जाई पहले देखी तब फिर गाड़ी ओड़ी अंदर में जाई। यार किस मैटर है कि चाहिन होत है यार दोनों जने में। ये दिखातो ना आया है यार, अच्छो लगा जाए पहले। यार दिखातो ना यार, कचर पचर बहुत होता है। अरे, ई के है हरियर के सड़िया वाली? जौन आक्रमण होता है तो भैया झोंटिया झोंटवा। लगा जाए तब फिर समझ में आए। तू का जाने का, तू अपने आप से मार डालो, हम छोड़ब ना जान हो। का तोका हम छोड़ब का? हमहू ना छोड़ब, का हम तो ए, ए, कमजोर है का? का होता है, का होता है, का होता है? के ही है? आ, ये के ही? तू हियाँ का करे आया है? के ही है, बतउबे पहिले, के ही आया है? पहिले ये बतावा, ये के ही? ये हम बता दे का बहू, के हूँ? हमरे घरे में आइ के हमहिन के दावा देखावत यहाँ हो। के ही आया यहाँ? तू चिन्हत हाथ बताओ, फिर काहे बतउते नहीं काहे? तोहका के घर में बुलाए रहन हमरे? रोज रोज फोन कर दे, तोहका जनाक ना चाहे, कहा तो बियाह करा दे, बियाह करा दे। अब आया हियाँ पूछता के यही, के यही कैसे आया है? के यही बतउबे? अरे, एक जने के बियाह करावे के है, उहे आटे। एक जने के नाम है, बहुत ही बड़ा, तुहे तो कहे करा दे हमार। हाँ, करवाएंगे तो वही। ई कौन बियाह करवाई? अब यही से ही लगते से हाँ। आँख खोल के चितै के देख लू। हाँ। हम इनका मेहरारू अही। तू इनका मेहरारू हो? करे भगवती गो। आयो रे माँ। काहे मारत है हमरे मन से धुआ का? फोन करे, इतना फोन करे कि माँ बियाह करवा दे, बियाह करवा दे। तो हाँ, ये चाले चलनी है, जहाँ देखा वहीं, जो ये ना चार मने कचरा नहीं, ऐसे फोन करबे, रोज रोज परेशान करे। हम अपने मन से तो पूछ पाछ के आए, जाई मंगलो दुल्हन देखे एक ठी। इनका तू बियाहवा करवावा बस हमारे। ये कौन बियाह करेंगे? बियाह भा है तब। हम इनसे गाय अघाय। एक औरत पूरे न कर पावत है, दूसर बियाह तोरा क्यों नहीं आई है? ले लड़ा भैया तू दो जने। क्यों नहीं आई है? तोहरे चलते नहीं ऐसी हम लड़े कुकुरी से। अब बताओ, हमार कौन गलती है? हमका काहे उल्टा सीधा बोलत है? तो बता ना सकू हो के हो? झोंटी के बार पकड़ के घर में ले जा, बहरे करब। मोटका भैंसिया लतिया देबे, जान। तू इज्जत से चली जा बस। अब मोटका छोड़ दू। तू काहे केकरे झार में पातर भया? तूहू मोट होई जा। हमें जेकरे झार में भय हो। मुनावन के चक्कर में क्या पड़ा तू? ए, जा हियां से भलवंशिस बस अब। भगवती बाटी, तू अकेली मिलत तो कथम कचहरी कर। ए, चली जाए बस। काहे बरे? तो काहे इस तरह बियाह हो चाट के भगवती बाड़ू? तू ही, का बताओ? तू ही सब करावत। हमरे दुआरे बतावा, ये आई कि हम इनके दावा देखावत ही, हम इनके घेरा घेरा मारती हैं। का हो? हमरे लड़कियां, हमरे बच्चे। ए, अकेले उसी तरह रह जा, बता देता है। पहले सुना, केरी से भगवान देखा गया, 1600 लड़की बियाह के रहे। तो प्रेम के रहे, तो का हम दुइयो लड़की बियाह ना कर सके? कृष्ण भगवान कर रहे हैं तो उनके इतनी तड़ रही, तोहरे बा तड़? कहाँ है कि का एक मेहरारू तू पूरा ही ना कर पावइया, आ जौन आटे 16 मेहरारू रखबे। 20 लाख रुपये पेंशन नहीं पावत रहने, बतावा दिया। हम तो मान ला कमाते हुए कुछ कमात रहे हैं। ये घरी गगरी माठा दही हेरत रहन, वो गगरी में बतावत गया। 16 ना है, हाँ। दो जन। दो जनी? हाँ। या तो उहई रहे या तो हम ही रहब। तो जौन तो हमन के करे ना रहबू? नाही। तो जा अपने हम रहब, लेकिन हम ओकर नौ तेरह गुजार देब, हुइयां आए न पाई। छोड़ दे, कुकुर लगती वो है। हाँ, हाँ, तू ही देख ले। यही आवत रहे, हमार भौजाई रहे, कितना इज्जत एका कह दे, हियां से भाग जाई। का जानी कहाँ खटकिनिया आया है, ई लंगड़ा पूरा खटकिनिया खटकिन ना बा। हाँ। पूरे गाँव में अगुवाई नहीं करे हैं, जितना सबके बियाह बा, बताओ इनका अगुवाई ला सकली। सुंदर दुल्हन ला रहे, से मुँह ऐसे सुगना जैसे। हाँ, अगुवाई वाली सकलिए देखात गया है। थोड़े ना अगुवाई के रही है, बस। हाँ। तब एक उहट पाइन गया तू इनका। तब हाँ। पता ना, सुंदर सुंदर मुँह एक पौते सुगना ऐसे। हाँ। 8 साल पहले तो घेरे जा ला, जा ला के तू करा दे। करा दी, करा दी, करा तो वहाँ है तो जा ला के करा दे, देखी तोहरे कितना औकात है। देख ली तोहरो हम। करे लेकिन हाँ। अबे तू हमार पहुँच देख। अबे हमार तू जीता ही ना सकत केहू। मोह से मुँह ना हारा, तबे तू हमार पावर देखे ना आए ना। हमरे नैहर में ना, जौन हमरे मोटकवा चाचा है ना, अगर जौन आ जाइए ना, दुआरे खड़ा हो जाइए तो तोहे कांपे लागे शरीर, थर, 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 थर। तो तोहरे चाचा डर परी है, तोहरे चाचा कमाही चलता ही हमका। एक ही फोन आ जात ना, तो इनके हालत खराब हो जात है। हो जाए, इनका डर के परी है, हमका ना डर परी है, जा तू अमूल। नहीं, तू बियाह कराए तोहरे से मुँह लागे बेकार है, जात ही। एनहु के देखी थी, बियाह कइ लेइहैं, ये देखाउब इनका हम मजा, बियाह के मजा देखाइ देब तोहका। अरे, हम उनसे समझ ले, वहाँ उनके बैठत बहुत चाचा के, समझिए। कौन चाचा? नहीं के। हाँ। हम उनसे बतला। पहिले हम ही उनका लड़किया बच्चा, तू ना हो यार। उसी जाते हम कमाए आते हैं। अबहीं हम फोन करत ही, देखा अबहीं हम फोन तुरंत करबै। रखा, हम बतला ले। नाही, अब हम फोन करबै। लड़ा तू, तुरंते फोन करब। रह जा तू, तू। लड़ा तू, लड़ा का? हेलो। समझ ले। हाँ चाचा, ये देखा दूसर बियाह करता है, इनके ज्यादा जौन अटे बढ़िया है इनके, अबे इनका जान थोड़ा, अब इनका लतिया देता, अबे ता इज्जत से जौन अटे बात करत रहे, मुला अपने मन खोई गया। हाँ, ए जौन हमरे दू दू लड़किया बच्चा जानत हो ते दूसर बियाह करे चला हाँ हो। हाँ, सबके लिया के आवा, दू चार मनई के लिया आया जौन अटे तबे ठंडाई है। चला ठीक है, रखत है, आवत है संझा तक। चला ठीक है, आवा जल्दी, हम आज इनका जाए न देबै, रखत है।